अरे हो, देखा, हमरो दिमगवा काम नाई करता, बुद्धिये हेराइ गे हमार। हम अपने पतोहियन के बतउबो नाई कि हमार ननद आवत हइन, खाना पीना बढ़िया बनाए रहइ। अब हाँ, आइ पहुँच गई, यहीं फोन करे रहिन। हे दुल्हनिया! हाँ अम्मा। अरे हम कहे तो तोसे भुलाइ गए कहइ में। का भा? खाना बढ़ाइ के बनाइ देहे। हमार ननद आवत हइन, जाने? केथा बिदा? तोका देखइ आवत हइन, और केथा बिदा? केस हम्मै देखे आवत हिन? कहे होतिन वीडियो कॉल कइ देइत, फोटो खींच के भेज देइत, डिजिटल जमाना बाटे, देख लेतिन वही मोबाइल पे। हे भगवान, तू तो इतना कुतरत हू, देखिहैं ना तो ऐसे मुँह देखाई देइहैं क्या? मुँह देखाई देहैं? नहीं। हाँ, तब अउतिन काहे ना दौड़त के देखाई देबे? ऐसे मुँह देखाई देबू मोबाइल पे, वीडियो कॉल पे, तब तो मुँह देखाइयो चला जाए। और उहे तो तोहरे किहाँ आए रहे हैं बियाह कई के, सब जने उहे चानी के सामान, उहे चानी के सामान दिहे रहन, केहू के सोना नाय आटत रहा। अरे वो बहुत बड़वार मनई हैं, देइहीं मंगलसूत्र, देखू हार और देइहीं। तब का, जे देहे होए, देहे होए, चानी के मीना पायल, जौन मिला तौन मिला। और उनसे बच के रहू। बहुत हरहट अहिन। हमार एक्कौ करम बाकी नाय लगावत रहिन, जबले रहिन, हमार झोटा उपार लेथिन हो, बड़ी भौजाई है। आवे, उन्हीं के झोटा न उपारे त कहिन का। ऐसे करर करर करत कि जाऊ जिन उनके लगे कंजड़ियन के नाय, मूड़े पल्लू न सरकई पावा, ये का जान लू। नहीं त एक्कौ बार मूड़े में रहे न तोहार। अपनो ओढ़थिन कि खाली हमही सबन का ओढ़इहैं मूड़े पे? अफुआ ओढ़े चाहे नाय, उनकर नैहर हवे, तुसे पतोह हऊ। पतोह हऊ। अरे, इतना जमाना आगे होइ गे बा, पतोह हई, एकर का मतलब हरदम चोंच काढ़े रही का? जा, अच्छा, बहस जिन करा, इतना बहस करबू उनके सामने तब पता चले, गाला चलावत हऊ जौन कोटर कोटर। चलो ठीक बा, पहुँचत होइहैं ना? हाँ, अब्बे आइ जइहीं, जा जल्दी से। अच्छा। पानी वानी के व्यवस्था करे रहू, ओनहु सबके समझाइ देहू। हाँ, ठीक बाटे, समझाइ देत हई, जात हई। ए भगवान हो, ई तो लागत है लाते खाए, उनके आए के बाद करर करर करत है। हमरे संगे लागत है, उनके संगे थोरो लागे, जब गलवे उपार लेइहीं। हे दीदी। का छोटका? हम्मे देखे बिदा आवत हइन। हाँ, नई नई शादी भई, गाँव देश के त मनई अउबे करिहीं तोहे देखइ। आ गाँव देश के नाय आवत हइन, फुफुआ सास आवत हइन। अरे बाप रे, वो तो बहुत बड़ी कंटाइन हइन छोटका। आ दीदी, तुहू कहत हऊ कंटाइन हइन, मम्मियो बताइन कि बहुत कंटाइन हइन, जना तोप ओप होइ गए हइन, प्रधानमंत्री जैसे आवत हइन। हम मम्मी उनके झेल चुकी है, तबे हमसे जानत है कि वो कैसन हइन। होइहैं कहूँ तोप ओप, देखी त केतना बड़ा हइन, काव कइले थिन। आज को खाना में कौनो नक्शा होइ जाए न, ऊ भी दे तब देखे, कैसे बतावत हइन, थरियवे उठा के सोझै फेंक देइहैं। अरे बाप रे, यस हैं? तब का? हाँ, और दीदी जवन है कि तोहरे बिहाए में सब लोग मुँह देखाई पे तुहें सोना चानी खूब सामान दिहे रहा, हम्मे त उहे चानी, उहे चानी, उहे चानी मिला रहा है। मम्मी कहत रहिन हैं, "जाए द, तोहार फुफुआ सास अइहैं, उ तोहरे बिदा लइके अइहैं सोने के सामान।" लइका घाई जाऊ तब उहे तू, जौन है कुल पहिने हऊ न झुलाई के, कुल जाए लगी न त कहिहैं, "दई द हमई।" और मम्मी तोहार देवाऊ देइहैं उनके, देख लू। हाँ, दई द हमई, बड़ी प्रधानमंत्री भइन, अब हाँ दई देब, उहे झोटवा नोच के भगाई देब यहाँ से। तोहई से होइ सकत झोटा ओटा नोचब, अबे तू जनतू तो हई नाई, तबे कहत हऊ झोटा नोचब, जब उनके देखे होतू तब तू कहतू न। उ तो पता चले के केकर नोचे बड़ी आए हैं, होइहैं कहूँ फुफुआ सास वास, बताइब आवे तो पहिले। हाथी के बच्चा हैं, तोहरे ऊपर बैठ जाइहैं ना, तोहार बोलिए न निकली। मोट के हइन का? तब का, खूब मोट के हइन। अरे बाप रे। हम तो उनके सामने जाइत कपतई रहित, हमरे तो बहुत तेज डर लागत हो उनसे। हाँ दीदी, तू तो पहिले का आए हऊ ना, जाए दे, अब हम आइगे उन्हें बतउबे। अब तू बताऊ भाई, हमरे बस के त नाई है बताऊ। मम्मी ना बताए पाउतिन, तू कहाँ से बताउबू उन्हें? हई जौन कनवा में लालटेन पहिने हऊ न, उनकरे सामने कुल चलत नाई, जौन तोहार हई पल्लुआ भगा जाता न, तब देखा, उनकरे सामने कुल चीज अच्छे से रहा है। इतना बड़ा बड़ा पहिनिए, खुदे देख के तोहे जरिहैं, कुल उनकरे सामने पहिनू ओहिनू जिन। हाँ, जना अपना कैसा आवत हिन, अपना नाय पहिने रहतिन का? अपना त पहिने रहतिन, तबे त दूसरे के देख के जरथिन न कि तू सहे जिन पहिने। हाँ, आवे उन्हीं के उतरवाए के धई लेबे। अब तोहई कहि सकत हुई कुल, हमसे त कहि ना सकित, हमसे जानी तो बहुत बड़ी कंटाइन है। हाँ, अब डरपोकी हऊ त कहबे करबू। हम तो हबे करी भाई डरपोकी। आ सुन लिहू का? ए, तू फुसुर फुसुर करा, तू जानित नाई का तोहे तू कैसन हऊ? हाँ। चल ठीक बाटे, तू चला बनाई ले दुनो जने जल्दी से। नहीं भाई, आ जइहीं ना, फिर देखा उनकर कला तब तू। चला ठीक बाटे, आवा चली जाए। चल पतोहिए, फटाफट बढ़ चल। हाँ बूढ़ा, हमही के लाद देहे हऊ कुल। हला ला, अब तू ले चला। मूड़ पिराए ला का तोहार? नहीं, मूड़ न पिराए, ले चला तब बताऊ, मूड़ पिराता कि नहीं? इही बदे तोहे अपने नैहरे लिया के चलत ही, वहीं केतना हमार दबदबा बा। अब वहाँ चल के देखू केतना हमार भौजाई हमार सेवा करे। अच्छा अम्मा, सही में? तब का, नहीं तो नहीं, नहीं। जो नईकी दुलहिनिया आइबे ना, बुआ बुआ कहि के देखू हमें केतना मीजे दबाए, सेवा पानी करे। हमरे वजह से ना तोहरो कदर होए दुलहिन। अच्छा, अउ तू आऊ इही एक महीने रहत हऊ, कुल तोहरे कपड़ा भरा बा, हमार दुए धोती लेहे हऊ। त का बाबा, नई नई दुलहिन है, उही के लई लई पहिनू। अउ केथौ लाए नाई बा है, अपना चुनरी पहिने हऊ, हमार लुगरी? लुगरी। तोहार कवन इतना जरूरी लाग बा? हम नैहरे चलत ही तू। तू हीरोइन हऊ का? हीरोइन हऊ का? ऐसे करर करर उही बोलबू, कहीं इनकर पतोह इनकर इज्जतइ नाहीं करतइ, त दूसरे से का इज्जत लेबइ? हाँ। वही गाय की नइये बन के रहू, नाहीं चर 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 करी। तू भैंस की नइये बन के रहू। हाँ, भैंस की नइये त रहबइ, हम साँड़े की नइये रहब। हाँ। कर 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 कह देखू अब हमार केतना चलत है। हाँ, सब लई लई दौड़ी ही। हाँ, लइके दौड़ी ही, उ त पता चले, लई चल। फुसलावा जिन हमें। ए दुलहिनिया, तई लई ले। हमरे भूख लाग बा है, खाना वाना नाहीं खाए है सबेरहा से। तू तो बासी रहा है, चाप लहू। अच्छा चल, यही नाते तोका नाई देहे खाए बिना ना। भुखिया लाग रहे, वहीं चलबे, खूब दबाई खवाए। हाँ, अब पाई जाबू। पाई क्या जाबू, काहे ना पाई जाबे? न बना रहे, पूड़ी छनवाउब तुरंत ही। पेट कउआत है खाए बिदा। तो मर जाता हूँ, सड़िया बदलत रहू तो ली ले हो तू। हाँ, ले ले हो तू। कहे तो नाश्ता पानी कइले मैं चलू, पर खम निकर रगड़ू। रगड़ू, चला। चला। कंटाई ने पतोह पाए है। चल तई उही नैहरे बैठ के आपन रहब अकेले, खूब चाप चाप के खाब। नई नई पतोह हैं, दुनो मिली खूब निक निक बने बने खियइहीं। अउ भौजी हमार बाटइ है। ई मम्मियवा देखा अकेले भगी जाता, गोरा त नाइन हमका रच के। एका न दुइये दिन हम लौटाई देब घरे, कह देब जो गोरू बछरू देख। अरे मोरे माई रे। अरे पतोहिया, पतोहिया, पतोहिया। मर जाबे अब, हाथ आई त के हमें दाना पानी दे। माँ कनवा फोड़ लिहिन। वैसे बहत रहा जाए दे। दबाव पड़े, कुल कचरा फचरा काने में के निकल जाए। हाँ, कचरा निकल जाए। द तोहार दबाई देई। हाँ, ई पगला सबके सामने इतना इज्जत बाटा, ऐसे इज्जत देबू, सब का कहे? तोहरे अन्हरी चापे रहा, दाब दू हमें। हाँ, दाब देहे है। अब शांत रहा। कर करही पतोह पाई गई है। एक तो हम रहबे के, हमरे संगे संगे एऊ ऐसे ही होई गइन। जहाँ जाइत है, तहाँ बदनाम होई जाइत है। का अम्मा, अपनी की नहीं पतोह हौ, लेके आई हौ? कर जे कहे मुँह ताला मार देवा करा ने। हाँ, तोहे मुँह कैसे ताला मार दे, चपकाई दे। दांत पिराता, अम्मा इतना जिन दबाव करा। भौजी, हम त आई जाइत है नैहरे त कुल मिली दबाई जात हिन, देखात नाई अहिन। माइक न लगावे परे तोहई। अरे दीदी, दबाई ना आई गे पा लागी। अरे जियत रहा, जब तोहइन ठल्लू चूल्हा भई हउ, पतोहियन के का सिखाउबू? बुढ़ाई दइया या उल्टे पल्ला मारे है, नी नाई के बुढ़ात ही सीधे मारी। तू नहीं मरतू का? का करई सीधे मरबू? तोहई त गाँव जाए के रहत है, गाँव भर एक लाइन मारे के रहत है। अरे नाही दीदी, पतोहियन कहत हिन, नीक नाहीं लगतू अम्मा, ऐसे पहिना करा। हाँ, अब तू पतोहियन के कहे चलबू ने? पतोहियन के तोहई सिखावे के चाहे तो नहीं तोहई सिखावत अहिन। आई गेन कर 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 दिमाग खराब सब कर। हमरी की नाई थोड़ा हो जाए। हम देखा केतना कास चढ़ाए रहित है, ऐठे रहित हमेशा। इनकर से कि स्क्रू ढीला नाई हो जाइत। हे दुलहिन बड़की, आव तोर फुफुआ सास आई हन, गोड़ धइले। पानी ओनी जिन कहूले है अइहीं। अरे तो गोड़वा धइले, पानी लियाए बाद में, पियास लग गई का आवत? नाही, एक तो तोहरे हियाँ गाड़ी घोड़ा नाई मिलतई, पैदल पैदल आवत दुनिया भरे का। गोड़ धरते। अरे दादा, एकर देखा लकड़ बग्घा भई बाटई, ऐसी बढ़िया छुटुआ साँड़ होई, कम से कम पोंछ दबाई के तोपे त रहत है ना आपन। इनकर देखा मुड़ी खोल देहे हइन, ऐसे पतोहुन के चढ़ाए रहे कपारे पे। त का भई बे दीदी, मुड़वा तोपे तोहरे समनवा। एक हमार पतोह बा, देखा कैसे रहत है। एक अपने पतोहुन के देखा करे, अगली दइया आए रहे तो का घामे में खड़ी करे रहे, और गुचले रहे, स्लिप ना पीस पावत रहे, उर्दी के दल लतियाए रहे, बिसर गए का? फुआ गिर गवा त का करी? अब गिर गवा। सरक गवा त। कैसे सरक जाता? अच्छा, जते पानी वानी लियाओ जल्दी से, वहाँ रुक, ई के कह रहा टैटू छपवावे के? आजकल के देखत हूँ मेहरारून के भतारेन के नाम लिखवाई लिखवाई पंखा छपवाई तोपवावत हईन। जनती नाई जाना। कौनो यारे के नाम लिखवाए रहीन, बियाह होइ गया, तू ही पंखा छाप दीन न हो। नाही फुआ, कुछ और लिखा आजकल के फैशन हवे दीदी। अरे भौजी, तै चुप रहो, तहिन गत का होते त का करई? पतोह नाई छुटुआ साँड़ भई हइन एनहन। जाई पानी लियाई मम्मी। का करे पनिया लियाउबू? जमाल गोटा पियाई दे, सल्फास के गोली दे दे, बुआ खाई के मर जाई। नहीं फुआ, लियावत है। चार दइया पूछ भऊ। जा तू, नहीं तो कान का चैली ऊपर नहीं है हमारी ही। भौजी, तोरा ही आदत खराब बा। तहिन अगर गत के रही होते त का करई, चढ़ाए रहबे, चढ़ाए रहबे। या देखा एक मिली बैठी बा, एक्का आखर बोलता, कितना गाय की नहीं ये रखे है, इज्जतिये बनाए रहे। हाँ, ज्यादा हमें अथा जिन करू, नहीं तो बताई। इज्जतिये बनाए रहू, नहीं तो खमचब धई के बाई ही। ठीक बा। देखू कैसन बा, कितना धीरे बोले से सुन पाऊ का बोले से। लइ आवा दुलहिन जल्दी से पनिया। अब हाँ चार गारी सुनबू फेर। जा लइके आवा, उन्हन के बस के नाई ने। आई यही दुलहिन देखई, दुलहिन देखावा। कपारे पे चढ़ाए हइन, अपन पतोह मचक्का चढ़ के बैठी बे, हमरे पतोहू के सुनावत हइन। का कहू, का कहू, कुछ त कहू है। लइके आवत हई। अब इनकरे सबके सामने इज्जतिये तोपे रहू है, ई जिन बताऊ कि हमका वहीं कूचे रहू तू। तो काल चार डंडा मारब, दो डंडा के बदले। हाँ, मरबू, बढ़िया ऊ है। हला फुआ, पानी पी ले। अरे बाप रे बाप, चढ़ जा फुआ कपरवा पे। नहीं फुआ। अउ तू कहन कन्हवा पला दीजिए, छिपकलियन की नहीं बैठी जा। फुआ, वो मिठाई ना लिया है ना, तोहरे सुगर भरा ना, वही के नाते। तोरे माई के सुगर होइ जाई रे, तई सुगर होइ जो। जिंदगी भर उहइ बहोरे हइन, उहइ याद बेन करे। माई नहीं ते। सुगर होत है, उ सुअर नाई। हाँ, उहइ फुआ। लमगुड़वा बानर है, हमेशा कपारे पे चढ़ी रही ही। हे अम्मा, तोहरे सुगर रहा, हमरे त नाई मिठाइया मंगावे। चुप रहते, जौन पाए है पी ले, भां जाए कोई घर में निकर निकर छेनवा खूब खाए ना। हाँ, तू मिर्चू खाऊ जना कबो खियावत हो? अब हाँ बोलवाओ, किथा बिना लियाई के आए है? इन्हन बड़वार बड़वार हइन, खूब पैसा कौड़ी बा, खूब हचक के आपन खाऊ। करे, तई त हमका बयपरे है, तई त कुल जानत है, हमें का अच्छा लागत है, का नाई लागत है, तब बल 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 कई कई के हमरे कपरवा बैठत है। अउ ऐसे हम पानी पीत है, का बड़ियाऊ है कि गरम पानी पीत है? भुलाए गे रहे फुआ। कैसे तू भुलाई जाऊ? अब आई भेज दे भाई, जान लिहू। कैसन तोरे गाले में इतना बोचकी के बोचका कुल मूसा निकरि आई? फेशियल करवाए लेहे रहे। फेशियल करवावत हइन है। हमार भौजाई कुकुर बना बर्बाद होत पतोहुन के लइके। अब एक जनी आई है, मामी के देखइ आई है, उनका तो ना देखी तबई भल बा, जुड़ाई जाबे नहीं सबके देख के। एके हम पतोह लइके आई है, देखा, गाय है गाय, भले घर में साँड़ भाई रहत है। चौक देबू का अखिया में? चुपई भर रहू। लइके जा ला पानी, तोहर पानी दाना हम न घर में पीबे। तोहर कौन गता करत हुई, हमसे जानी थे। का कहे रे, का कहे? सब जनी खुसुर फुसुर कई कई निकरत जात हैं। हाँ, त का करबू, सब हमसे डेरात है ना। अच्छा। हमरे आगे केहू के हिम्मत नाई पड़तई बोले के, तो सब बुदुर बुदुर कई चला जात है। हाँ। हाँ, ए पतोहिया रे, जौन आवत की रस्तवा में जमीनिया देखे रहे, कहत रहे बड़ा मस्त बाटई, उ और केहू का नाई, हमरे भौजिये के है। अच्छा। हाँ। अपने नामे करा लेतू, हमें दे देतू त अच्छा रहा। रड़ाऊ नहीं त सब खाइयाऊ नहीं त मारब ऐसे तोहर त मुँहे फाटि जाए। मारे त ऊ है, बड़ा होई जात है, अब आइत है त। हाँ, अब आइत है त। इन्हें बतावत हूँ, खड़े खड़े ढुंडा मोबाइल बाई खा के तानी ले आऊ। नाही अम्मा। गुचुलई लगबू, ते का थरिये गुचुलबू, करहिये टोपा में लइके बैठे थू। त खाबो न करी, ऊ खाबो न करी। लगाउबू। हाँ, त अब आई हऊ, जा तू कहन खा, का हमई पल्लू धई के बैठी हऊ, गांठ जड़बू का? गांठ जड़बू का? त कहाँ जाई हम, कोदई आई है क्या? जो ऐसे सीधे चली जो, एकरे बाद ऐसे बाएं ओरी चली जाए, उ पूरा ना रसोइया के घर है। अच्छा। कुल डब्बा, पियर के डब्बा, ओमे लिखा बा हल्दी पाउडर, ई पाउडर, उ पाउडर ना, अउ ओकरे ऊपर जवन बाटे, ओमे काजू, बादाम, किशमिश, गरी, कुल भरा भर खाए। केहू डांटे त ना? के डांटे? जे डांटे हम बाई ने। हाँ, कह देबे रोल जौनपुरी पतोह गई हम। हाँ, कह दे, चल जाए। अच्छा रहे। हाँ, नमवा हमार का लई लेथे। दुइये मिनट में औकात भुला जात हूँ। तब का का है? हाँ, सब दीदी, दीदी, बुआ, बुआ, नानी, मौसी करत रहत है। एक तू अहू, नाम लई लेत हू हमारे, तनो इज्जत नाई ने। जा चली जा काजू बादाम कुल भर लू, और ब्लाउजवा मजे के भर ले, हमहू भी दे लई आए ना। ठीक बा है। हाँ। तू तो झुल्ल कइके आई हो ब्लाउज। देख ले रही का भतार की काटी। कुकुरिया ई अंदर बाहरे कुल देखत रहत है। कहाँ गए भौजी? चाय पानी न मिले का? अरे ना कुछ मिले, पतोहिए के लियावा देख ले। चलत ही उही घरे में, होइ सकत है पतोहिया के सिखावत होई, ऐसे ऐसे रहू, ऐसे ऐसे केहू, और पता लगे 1 किलो मेकअप छोपत होई तब। त कौनो दिक्कत नाई ना, हमहू हई हरहटई, मुँह धोवाई देबई ऐसे बोर के बल्टिया में। चलत ही। दुल्हनिया बोलाए के समझाई दे आवत हईन। हे दुल्हनिया। हाँ मम्मी। अरे आवत हईन, तोरे लगे जात हईन, देखई। हाँ, अकेला हईन कि कोई और बाटे सथवा में? अरे उनकर पतोहिया आई बाटे, अपुआ तपुआ आइन, पतोहुओ लिए आइन, कर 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 कह के। जब से आई हईन कान के चैली हमार ऊपर ना आवत हईन, पर्दा ऊपर जाए जैसे। तबे तो हम अंदरवा बैठी है, एकदम लाउड स्पीकर जैसे भय हईन, पूरा अंदरवा ले सुनात बाटे। अरे मोरे माई, हमार जिगरा धक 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 करत हवे तबे ले। इतना डर लागता। तोहरे सबन अम्मा त इतना डरवाई दिए, इतने में तो हम IAS PCS clear कइ लिए होइत। अरे तब हाँ तोहार इंटरव्यू लेही, देखू कैसे क्लास लेथी। हाँ, क्लास लेथी ना, आवे नहीं क्लास ले लेबे। हाँ, जा लिहू, पता चले। 15 छेटी बेटी नाहीं लेके आए हैं ना? 15 छेटी बेटी का लेके आई हैं? यहीं आई हैं दलबादर उठावे क्या, छान उठावे? हाँ। चार छेटी बेटी काम करे, उनकर एक कई, जौन पतोह बनागी न, ससुई से बढ़ के बाटई। अच्छा, चला ठीक बा, आवे मिल ले हमसे। ओसे बच के रहू, बड़ी नारद बाटे उनकर पतोहिया। देखबू कतौ यहाँ डब्बा में, कतौ वहाँ डब्बा में, फ्रिजी उरिजी में मिठाई उठाई धरे होबू ना, टकटोर टकटोर खात रहे, ओकर बचाए रहू। हाँ, भले कि ये काजू कतलिया चोरवाई दिए है। भले करू चोराई दे। जा तू घरे में बैठ जा तैयार होई। सही कहत हो, जात है। हाँ, कायदे से रहू। पकड़ पकड़ जिन कह दू ना, तोहरा झोटा ऊपर ही, तोहरा साथे साथे तो हमरा झोटा ऊपर ही हो। अरे दुलहिन, तू यहीं बैठी हऊ? हाँ। तोहइन के देखइ बिदा त हम चली आए एतना दूर से। अउर जयमलवा के फोटोइया तोहार देखे रहे, बड़ी सुंदर लागत रहू। हाँ, ठीक किहू बुआ, हमरे देखे बिदा आई गऊ। तब का न, कितनी नीक बाटू तू, तोहार अवजिया ही सुरीली बाटइ। हम त फोटोइये में देख के सोच ले रहे कि तू बड़ी नीक होबू। हाँ, बोली थे तो जैसे शहद टपकत है। हाँ, देतू कहाँ लेहे जाई, गरम पानी में नाई पियब रची, मोटापा कम होए, एतना शहद टपकता त। हाँ। दुलहिन का करे तू हमसे लजात हू, आई है त तोहे देखहिन, मुँह खोल ल ना। आ तुहिन खोल ले अम्मा। अच्छा, हम खोल देई? हाँ। अरे मेरे भाई रे, अरे मेरे भाई, बाप रे बाबा, बक बक, ई का करत है? मजाक करत है का हमसे ताई? बाप रे बाप, भाग। अरे डराई गऊ बुआ, ई कुल तो प्रैंक होत है आजकल। अरे राम रे, हार्ट अटैक दुई दाईं आई, हम का तीसरी दाईं आई जाता तब त हम ऊपर चली जाइत। हाँ, और बुआ तोरे बिदा हम कुछ धरे है। अरे मोरे माई रे, रुक जो पतोहिए, रुक जो, रुक जो। ई का रे, हाथ टूट गई का तोर? हथवा ना टूटा बा। तू तो एकदम डरपोकी निकरू। सब कहत रहा शेरनी है शेरनी, तू तो कुकुर निकरू। बक, ऐसे कैसे कह दूँ हम कुकुर निकले? नहीं, सुसु कह देबू का? बक। सी सी करत हऊ। उ कहत रहे ना, शेरनी त हम हबै की, शेरनी त हबै की, हम और का ना। हाँ, उ तो पता चलत बा। एक हफ्ते कान हो रही है, ई का ले? ई का ले है? अरे नकली है। अच्छा। हाँ। हम त कही बड़े भौजी के हथवा काट के गौखा म दई पूजा थे का? नहीं। अच्छा, पल्लू ओल्लू ले ले, जाए तो तू जिन लका पल्लू लेबू। ऐसी तो हमें खुदे डर लागत, अब वहाँ पता लग सही में भूत बन के आई मेरे सामने तब। आजकल के ले था पल्लू, हाँ, तब का ना, हमार प्यारी पतोह। हाँ। एक धर पहिले। बढ़िया व्यवस्था किए रहे बुआ, तो खुदे डेराई गइन, इनकर तो गणिये फटा जात बा। काव देखत हऊ बुआ? अच्छा त ब्लाउज सियाए है, उ निक लागत आटई है। हाँ। हाँ, कितनी संस्कारी बा ए, तई देख टिकुली उकुली निक लगाए है। और का? हाँ, उहे तोहे मुँह देखाई बिना एक सामान लेके आए रहे। हाँ। लेके आई? लेके आऊ तू ना। हाँ, बैठे लेके आवत हई। हाँ। पर्सिया में रखे हई ना। जा, जा। हम मुँह देखाई बिदा सामान न लइके अउतिन न, तो आज इनकर जियरे निकर जात। बड़ी आए हैं, अबिन तो खाली डेराने हैं ना, आगे आगे देखा का का होत है। बुआ हैं, उनकर तो पहिले न गाड़ फाटि गए, खूब मजा आई गए हम्मे तो। सब वैसे झूठे कहत रहे, बुआ हैं, बुआ हैं, बुआ हैं। ए बुआ हैं, इतनी डरपोकी बुआ हैं, सब इनसे झूठे डेरात रहा है। चलो ठीक बा, चली। कहाँ चलबू दुलहिन? तोहे भी त गिफ्ट लइके आई हई। देत ही। देखा, तहार देखत हई मोछ बहुत बड़ा बाटई। इस ना तू अपर लिप्स कइले लइयो, लइयो छोड़ ना, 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 ना। रहे दे, तू कइ ले तू ना बुआ अपर लिप्स। अरे मोछिए ढेर बढ़ गई बाटई। हाँ। दा छोल देई तोहार रज के। दे तोहार चोंडो छोल देई हम। मोच छोलिए हम। ऐसी चोंडा ना छोलाए। ऐसी मोच छोलाई, मुँहे के बाल निकाले वाला है ने। हाथ वाला छोलाई जाए का? हथवा वाला पता है छोलाई जाए कि ना छोलाई जाए, मुँहा वाला छोलाई जाए दुल्हनिया। हम कहते मॉडर्न है, शहर का है, तोका अच्छा गिफ्ट लेके चली। हम पार्लर से बनवाए के आई थे, उसना घरे छोल लेई। का करे पार्लर फार्लर जात हो, इतना पैसा खर्चा करे? लई आवा शहद, चीनी चुरई के वैक्स बनाई देई, घरे नोच देई पक्का से हम। अरे राम रे, बुआ त बड़ी एडवांस है, इन्हें वैक्स वैक्स के बारे में पता बा। ओ देखा। ये दुल्हनिया, ई कहत ही मीजे उजे अउतई होए तोका? हाँ, आवत है बुआ। हाँ, रच के सरक। अरे राम, हाथी के गोड़ अब हाँ ऊपर होए त का करब? हाथी के गोड़ थोड़ी मीज पाइत है, मनई के मीज पाइत है। सरका। दबावा, दबावा दुल्हन, दबावे त अउतई होए। हाँ अम्मा, आवत है दबावे। हाँ, दबावा तब। अरे राम, इतनी हाथी के पाँव लिए न, इतना गड़ू त हमार मर्दो ना है बाटे, जितना हाथी के पैर लेके ये भैंस बहन। अम्मा, अंगुरिया फुटकाई देई का? अरे, अंगुरिया त हमार केहू फोरिन नाई पावत। हाँ, केहू फोरिन ना पावत। अब हाँ देखा। अरे मेरी माई रे, बक बक, कुत्ती नहीं ते, भतार की गाड़ी मार गोड़वा चमकाई दिए, सरी मुरी माई। चमकाई ना देब का, हाथी एक पाँव दबाइब का, जना सुबेरे हमरे हाथ हाथी ऐस होई जाए, फूल ए के। पतोहिया। पतोहिया। का भा अम्मा, का चिल्लात हऊ? आई देखा त ऐसे गोड़ दबावत रहे मसक दिना, देख हमार अंगुरिये क्रैक होई गई, झूले लाग। अरे हाँ अम्मा, टेढ़ होई गया। टेढ़ होई गए, जा प्लास्टर बनवाई दे, टेढ़ होई गए। प्लास्टर बनवाई दे, हरजाई, ये बड़ी डाइन बाटई त। तब तक खूब भौकाल जमात रहू, हमरे आगे सब थरिया ले ले घूमे। काऊ कहा तू? कुछ ना, जा, जा, तू नाश्ता पानी की तैयारी करा। जा उठई ऐसे। और नाश्तो पानी ऐसे लाइब ना कि अब हाँ ये खाए पी का घाइन जाइए मोटका। का भवा अम्मा? अरे का बताई, अउतई मान त हमका बहुत जोर से, एका ना बताऊ, नहीं त कहे कि अम्मा तू डरपोक हू। कुछ नाई, अउतई मान गोड़ धइके लटक गइन, गोड़ धरिन, गोड़ दबाइन, अउ उंगरी फोरई लागिन, तब से छिनारी के ऐंठ दिहिन लागत आटे, टूटी के गोड़वई जना झूले लाग हमार। तने सोचे रहे, तब का दर्द नाई होता? सोचे रहे नैहरे चलबे, 52 दिन रुक के खा, बेसी बढ़िया त बड़किये पतोहिया बाटे हमरे भौजी के। ई त नारद है, नारद। जाए त बढ़िया, हमार भौजी खूब उड़त रही ने कि हाँ, पतोह ले अउबे, ऐसे रहब, वैसे रहब। एखे नारद मुनि मिले चाहे तोरी के नैया, तबे ते दिन रात कचरे। हम त सोचत हई इनका मिलजुल के भौजिये कचरवाई देई। अरे अम्मा, हमरी के नइया नारद मुनि नाहीं, तोहरी के नइया। हाँ, बोलवाई देई क्या? अब हाँ निकारब चाकू भोंक देबई। क्या हाउ अम्मा? तोहरे मोछ बनाई देबई, अब हाँ जान लिहू। जना हमरे मोछ जाम बा। नहीं, चानी के सिक्का लइके आ रे, देबी ना जाए दियो ना, देब ले धइ ले। हाँ, धरे रहो। चल देखी कुछ नाश्ता पानी भौजी बनवावता कि नाई? आई है। तो होबई करे। हाँ, गोड़ तोड़ दीन छिनारी, अब लंगड़े लंगड़े चली हम, चल। आवा। भूते परेते से डरवाए दीन, हमार त गांड फाट गए छिनारी के। अब रात के अपने पतोहू के लगे सोब, नहीं त भौजी के लगे सोब। पता लग चाहे जबई आई गई हमरे लगे तब। वैसे ही इतना डर लागत बाबा रे बाबा। एकर त घरउ ऐसन इंटीरियर डिजाइनिंग करे बा, जैसे कौनो गुफा में आई गई है। कुल गाढ़ा गाढ़ा कलर मारे बा। हो देखा, कपटिया में दू ठो मूड़ी काट के धरे बाटा। अरी मुरी माई रे, कन्नी के एकर मूड़ा काट के धई देब ऊपरा। एकरे ऊपर भरोसा न रखई। केहू देखात त नाई बा, है, जल्दी झटक ले। बाप रे, पापड़ तल तल रखा भाई फ्रिजिया में। बड़ा मस्त बा है, और देखी कुछ बा। बाप रे, सेबउ रखा बा है। अब भाई एका खाते, पहले एका खाई ले। हे, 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 केस लपर लपर खाए जात हऊ? अरे दीदी, खाए ले का भवा? का भवा? जैसे तोहार सास हइन वैसे तू हऊ, बड़ी दावा के नीमन का? तो का भवा, खाई ना का? खाई ना का? तो ऐसे चोराई चोराई खाबू का दूसरे घरे में? चोरावत हई? कहाँ चोरावत हई? और नाही, कोई बा ना, चट्टी नियन नियन आए हो, तबे तो कोई देखात ना रहा, यही लिए तो दौड़ी आऊ हो, फ्रिज खोलू, झट से मारू है। हाँ, बड़ा निक बा है, के बनाए रहा? आ, के बनाए रहा? छोड़ा, के बनाए रहा है? तोरे नाई बना रहा का? हमार अम्मा ना मिर्चू खाइन। मिर्चू खाइन, मिर्चू खाइन, तब चोराए खाते हो। हे दीदी, दा खाई लेई। अच्छा रुक जो, देत हई, ले खाई ले। ई रच्ची का कहाँ जनाए हमरे पेटे में? अहे, इतनी बड़ी तो हऊ, जनाए, बहुत जनाए, उतना जना ढेर दे दिए, समझू? तब केतना दे तू? तब केतना देतू? अच्छा ले, थोड़ी और लइ ले, नहीं तो नजराई देत काव करब। ले। अरे ये देखा, हमरे नसीब से कुल फूटा जाता। अब कुल बटोर लेबू का? हे छूट दाई जाई तो एकदम पूरा बटोर ले हैं। ठीक बा, टाटा, बाय बाय। हो देखा, भतार का गाड़ी के सेबवा लइके भागेन, रिश्तेदार भए हैं चट्टिन कानी कहाँ का। आ कौन फ्रिजिया में धरे रहा? बरबरात हऊ तू? हाँ? का भवा? आ देखत हऊ, जौन आए हैं बुआ के साथे पतोह उनकर चहेती, हाँ? फ्रिजिया में से चोरा चोरा खात हैं। का कहलिहिन है? सेबो लइके भाग। भाग गइन लइके, तू दइ दू उनके आसानी से। आ काव करे, झपटिन लइके भाग गइन तो काव करे? उनकर बूढ़ा है, ऐसे उनहु बहुत चालाक हैं, जानू। हाँ, इतनी बड़ी बित्ता भर के हइन और जबान जैसे कैंची के नाई चलत है एकदम। तो डांटू कि नाई तू उन्हें? और डांटे तो काव करी, पपड़ो लइके गइन, सेबो लइके छोड़ के भागिन। कबो आँखी देखे ना तो का होए, ले जाए दे। जैसे उनकर बूढ़ा है, ऐसे उनहु चालाकी लगावत ही बहुत तेज। हाँ। आए रहिन तोहसे मिले, का का कहू तब? का का कहू? यस डेरवाइन भूत वाला उ लइके मुखौटा लइके बैठी रहे। मोटका के यस डेरवा, यस डेरवा, उनकर गँड़िये फाट गया। डेराई गए रहिन को? एकदम डेराई गए रहिन कि एकदम बुआ के रिएक्शन देखे लाए रहा है। हाँ, तब तो तोहई उनका छक्का ही छोड़ाऊ बुआ। और का? कहाँ बाइन, देखात नाय है न अभी। हमें नाय पता, कतौ गई होइहैं वो। हाँ, कतौ गई होइहैं। गाँव भरे खबर अब लेइहैं वो। हाँ, पतोह के भेजे हैं, जा चुराए ला, बेलौजे में भर के लाओ, हमहू सब, तू मस्का जाए ना। भले डेरवाऊ है, अब वो चली जइहैं न एक दुइ दिन पर। हाँ, हाँ। तोहई भगाऊ। आ उहो चाहते है भागई ऐसे। चला ठीक बाटे, उनके भगाई दुहू पर। चल ठीक बा। हम जात हई तब। ठीक बा, जा। जाए के घरे में धई दे। ठीक बा। कहाँ गए रहो दीदी? अरे भौजी, गई रहे हा परोसे, सुनत है कि उनकर पतोहिया भाग गई। भाग तो गई, आजकल उहे जमाना में जरा लाए, का करबू? कंट्रोल में रखा, तोरो दू ठे वैसे ही हैं, पता लग भाग पर आई गई तब। नाही, हमार कैसे भाग जइहीं? हमार बड़े कायदे से रहत ही। हाँ, बिटिया चली गई उहाँ दूसरे जाति लाए, अब पतोह भाग गई दूसरे के संग है, बतावा। पूरा गाँव के खबर लेके आई गए हूँ। तब का ना, एक उनकर 15 साल के बिटिया बाटा, ये भाई सुनत है छते पे चढ़ चढ़ कोने के जाए जाए बतियात है। अरे जाए दे तू, बतिया दे तू, आजकल के जुग जमाना जनते ही हो। हमार पतोहिए देखू नीक बा कि नाई? अब कैसे बताई, नीक त बटबै किही, का भई ब्या, देखे एकदम जुड़ाई गए देख के ओका। कैसन जुड़ाई गए, गोड़ ओड़ मीजेस धरेस कि नाई? हाँ, या देखा झूलत उठा। कैसन सूजी आई बे? सूझे ना, जब सुझाई देहे बाता, धई कैसे ऐंठ देहस, मरोड़ देहस, टूट के झूलत अटैया। तो हम तो ओसे उ गोड़ मिजवावे, अबे नहीं न ओसर हवे, का जानई? हाँ, का जाने, का सिखाए हऊ? आए न नाश्ता बनवाऊ, न पास्ता बनवाऊ, इडली डोसा खात रहे, हरदइया आई, आई, यहाँ दाई कुछ नहीं बनवाऊ। आए गोइठा बनवावा, रिकवच बनवावा, यही कुल खाई। अरे तो रहा, दू चार दिन बनवाए देत ही। तोहई बड़की से गोड़ मिजवावे चाहत रहा, कितना बढ़िया दबावत है गोड़। आए हम कहे नई नई है के जान और बढ़िया कोमल कोमल हाथे दबावे, तहाँ जुड़वाए देहेस। जब तई भौजी न दबोबे त का होए? अरे हमार तो बड़की न दबावत है, अबे छोटकी जात है, जान तू खाना पीना बनवत खियाए के तुरंते जाए सोइ जाए, कही थे जाए दे लड़किया आवे। लड़किया हईन है। अब देखबू साल भर में दू ठे लड़किया दे दे ही, कहत हूँ लड़किया हईन। एके हमार पतोह कन्नी के यहाँ लोहकता। ए भौजी। कैसन तोहरे पसीना होता? होत नाई न, उ होई गया रहा कब्बा पसीना, अब कहाँ होता? ई कहत रहे भौजी, जब आजकल के बिटिहनी के 15-16 साल में जवानी उछलत बौरात हईन, त बियाह सियाह कइ खेद देई। आ खेदे चाहे जिन खेदे, अपन बुढ़वा में हमें तोहई का करे? काहे के कि भौजी भाग पराई जइहीं त नेखुरा कटी जाए, ऐसी बढ़िया कई ना आवे। पहिले के हमरा ही सह के जुग जमाना सही रहा, बियाह होइ जात रहा, नान करही चिन्हबउन करी कवन आपन भतार रहेन। गए पहली दइया हम सुहाग रात के दिन त चिन्हबइ न के के अहइ। जब रात की 11 बजे सोवइ आयन है, तब जाने। तू तो 12 साल के रहू, तबे तोहार बियाह कइ देहे रहत। हाँ, तब का ना। कुछ जनतइ नाहीं रहे। आजकल के बिटिहनी, "हेलो बाबू, आपने थाना थाया कि नहीं? आपने नहीं थाया तो हम भी नहीं थाएंगे।" त उहे कहा बाटे है कि त कैसे किसे सोना बाबू, जोनू मानू करने का, I love you का होत है? का जानी का होत है? कुल फोने पे करत हिन उन्हन। हाँ, जानत होती ही रहित। पतोहियन के बोलावा, कुछ देन ले, सोचत ही का रही चली जाई। गोरू बछरू हमार कुल परेशान हन जानू। अरे रहबू ना का दू चार दिन? काउ रहब, एक मिली नरक मचाए, यहीं रहब, रात दिन डेरवाए, गांड फाटत हमार ओइसे ही। का रही, रहित भौजी, लेकिन जानत है, गोरू बछरू हर एक चीज का काज होता। तो नाश्ता उस्ता बनवाई दे, जौन खात। कहत ही बनवाई बड़ा फुलौरी। ए दुलहिन, बड़की। हाँ, बड़की के बोलावा। छोटकी के बोलाई दे, बनवाई नहीं दे। जाए दे, उ का बनई पाए, नई नोसर है। अरे नई नई आई बा, तो ओकरे हाथे के ट्राई न करबू का? बड़की के तो गजब ट्राई करत रहो। हाँ। का मम्मी? जा छोटको से बनवाई दे नाश्ता, देखा काउ कहत हिन, काउ खइहीं। का बनवाई फुआ? पकौड़ी उकौड़ी बनवाई दे, पकौड़ी चकौड़ी खूब निक पालक नाई के, और खटाई के मीठी चटनी बनाई दे। तब छोटका के कहि दे बनवाई छोटका दे। कहि दे चाय बनाई दे और पापड़ छान दे। पहिले एक दाई दे दे नाश्ता कइ ले, ओकरे बाद पकौड़ी सकौड़ी छानत रहो। दुल्हनिया तोरे हाथे खाए है, तोरे हाथे ढेर निक लागत है। वो नई आई है, उनकरे हाथे ज्यादा नाही, तई बनाई दे ना, पता लग जहर माउर दई दीन, हम ही चली न गए। तई बनाई दे, तोरे हाथे के निक लागत है। अच्छा जा, तोहई बना लियाओ, जा। ठीक बा। छिनरी के नैहरे माई रहे, अपने पतोह से कहत रहे, हमार दबदबवा रहे, ये हमार फटी पड़ी बा। तो हमरे पतोहिए कुछ लिया रहो कि ना, मुँह देखाई देखाई? लियाइत रहे देहे, बहुत बेहतरीन तोहफा लिया रहे, एकदम अनमोल, जौने कोनो मोल ही ना, उ तो देहे पतोहिए, बाद में बतउबे करे। ठीक, वो तो बतउबे करे। हाँ, चल भौजी, आओ, हाँ, दुआरे खटिए बिछावा बाटे ओलरी, वहीं वहाँ पकौड़ी आए, गरमा गरम खावा जाए। चलो, वहीं नइकी पतोहिए से तोहार मुड़वो बनवाई दे। हाँ, चल बनवाई दे। चलो। पता लाग झोंटा उपाराई धई के। मुड़वा सुड़वा न बनवाओ, बन्हात बा, कायदे का त बा, का जरूरी लाग बा? खाई ले, यहीं से निकरी सजवे, नहीं त वहाँ रात होइ जाए, गाड़ी घोड़ा नाई मिलत। आओ भौजी, बैठ। बैठा नंदो, चाय पानी कराओ, ई दुल्हनिया लइके आवत हमार। दुल्हन लइके आवा, चाहिए बनौतई हऊ बीरबल के खिचड़ी। जूजू भई रहत हिन जना, मेहंदी लगाए हैं। फिर बैठू तू कपारे फुआ के। भगवान। हाँ जा, दई दू अब जा। पकड़ भौजी रच के गत के बैठ जाई तब खाई। अरे राम रे, ये ओती ला बैठ के खा आराम से। भौजी तू चाहिए ना पीबू? नहीं, हम ना पीत मीठे। पतोहिया आउ, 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 बैठ। ले, पापड़ खो। नादे लग गई हो एकदम। बोलवाई दे क्या तोहई? नादे लग गई हो। कहत रहू है, नैहरे में हमार दबदबा रहा था, यही दबदबा बा। तो बात है ये, काऊ नाई बा, कितना सेवा पानी मार होता। ए भौजी रे, सोचत ही न, अब चली जाई अपने घरे, बतौते ही तो का जान ले। का चली जाबो? भर ला, पहिले तोहई ना अपन हौदी भर ला। हे देखा, खाए पी ले फटाफट, और तैयारी कइले, कपड़ा सपड़ा भर ला, चलब घरे चलब। तू तो एक ट्रॉली कपड़ा भर के लियाए रहू, कहत रहू 1 महीना, 2 महीना रहब। अइंगे दुइयो दिन रहब, नरक होइ जाता टाई, अपन घर अपना ही घर होत है। एका देखा नीचे बैठी बा, और ये देखा मचिंगा चढ़ के बैठ गइन। तो काव करी, मचिंगा चढ़ के बैठी है तो। ए दुल्हनिया हले, लेके जो पापड़ सापड़, हम ना खाबई। खाए ले बुआ, का भय? नाही, हम ना खाबई। अब हाँ खाए लेब त अंदर ही अंदर जाबू, चाप चढ़ावे लगबू। अरे काहे चाप चढ़ाई? ए दुल्हन, नाही, ई कहत रहे दुल्हन, गटइया में अपने दई दिए तू त नगद रहा। गटइया में का लइके जाबू? हमें मुँह देखाई बिदा 10 रुपया के मोज छोले वाला लइके आए रहू, और तुम्हें दई दे 80,000 के गटइया में का? तोसी मांगे का? जौन तू बोलत हू है, जैसी मांगत ही, उ कुछ कहत ही ना, एक बोले जात हिन। ई त नकली है फुआ, का एके लेबू? अरे नकली है तब हमें जम गया बा। दई दे तू त नगदई रहा। अब करे पतोहिया तोर बुआ है, एक मालव के गए तई। ए दीदी, एकर वाला नकली सकली हवे, ओकर वाला मंगलसूत्रवा ले ले तू ना। हाँ, सही कहू। पता ये, दई जो। दरिद्र तो हइये हैं। देखी, हाँ, ई बढ़िया लागत है, इहे दई दे हमका। हाँ, ये दई दे, 10 रुपया के लइके 80,000 भजउबू का? अब हाँ देब। करे दुल्हनिया, तोका हार और लियाई होही इतना बड़ा के एक मंगलसूत्र ना दे पावत है। हार लइके आए, इतनी बड़ी के मोज छोले वाला लइके आए रहीन है। का दीदी, तोहऊ गजब हौ, लाज नाहीं लागत तोहरे मांगत कई। लइके आए रहे चानी के सिक्का, पायल, अंगूठी, जब इनकर करतूत देख ले तो नाहीं देहे नहीं कुछ। का भा रहा? का करे देई? का भा रहा अम्मा? कुल तोहे बताई दे, जने उही चल कुटका। ना उटका बा। नाही, हम ना बतउबई। बताओ, हे दीदी, तोहे बताओ तू ना। कुछ नाहीं भा रहा, कहाँ कुछ भा रहा? ए दुल्हनिया, निकार के दइ दे, तोर लाडली फुआ है। लाडली ना, वो फुआ है, उ रहा है ना। नाहीं दुलहिन, ई हमरे बेटवा के सोहाग हवे, एकर जिन दो। मंगलसूत्र उतार के नाहीं दे जात है। और का? अपनो तो एक खे मुँह देखाई नाहीं लइके आऊ, हम मंगलसूत्र दइ देई, हार दइ देई। जब रहे तो देइन दे, बेटवा हमार इतना कमात, दइ दे, का भत? हे फुआ, कहा था, एमा कनवा मा का दइ दे तू। अरे, दे दे। ई परोसे मांग के लइके आई है। परोसे मांग के लइके आए हो, तोरे नाहीं आटत रहा का? हमरे रहा, मैचिंग नाहीं रहा ना, कैसे बोलत है तई? आटत नाहीं रहा। जना तोता भई हउ हरा हरा पहिन के। और तू का भई हउ, मगरमच्छ? मगरमच्छ। ई का लटकाए है लालटेमोन की नहीं है? हाँ, लालटेमोन। जितना बड़ा मोहर नाहीं, उतना बड़ा कानई में एक पहिने हइन। अब पहिने तो उचार ले हैं कनवे में के, लालटेनवा के नहीं लटकाए है। ए दुल्हन, निकार निकार हे देते काहे ना? केस निकार निकार न मिले ई कुल। दे दे। आ दे दे, कुछ न मिले। ओ मना करत है इन्हें, दबदबा तोहार बहुत यहाँ। ए दुल्हनिया, हे दे देते काहे ना? आ, कैसे दे देई? पागल यस, भाग जा तू ना भाई, चप्पल चप्पल मारब ना, खदेरब यस कि जाके अपने गउँवा में रुकबू। अरे बाप रे बाप, भौजी बोलत नाहीं है, मुँह में ताला लगाए है। ए दुल्हनिया, चल रे, चल। हम ना जाबै, यही फ्रिज में आइटम पे आइटम रखा रहा, टोई टोई खाबै कि तोही जाबै, जा तू। ललचा नहीं ते। तोर चट्टिन माई होई जाई, चट्टिन कहत हिन है। इहे पतोह बा, बोलत नाहीं है तू भौजी। का बोली, ओकरे मुँहे का लागत हौ, जानत नाहीं है वो आजकल के जमाने के नाई नौसर पतोह, ओकरे मुँहे लगी है दिन रात, दिन रात कच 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 कच, जब से आई है हमरो तो दिमाग खराब कर दिया है। हाँ, अब त बोलबई करबू न, पूरा दुनियवा ननद के देख के जरबई करत है, त तू कैसे न जरबू? हम त सोचत रहे बड़ा प्रेम मोह माया होए, तहाँ तू त सोलगत हू। यही हरजइयवा कैसे बोलता? कुतुर कुतुर। हम बड़ा अदब करत रहे, इतना दिन नाय बोले, मारू गरियाऊ, घाम में खड़ा करू हमरे पतोहू के। अब एक ही आवे पढ़ी लिखी ना, अब तोहार क्लास ले, सबके क्लास तू लेत रहू जमन ना, अब तोहार धबधबवा उतरे या नैहरे से आई है राज करे। और का, बहुत दबदबा बनावत रहिन, जना हाथी हैं तो दबदबा बनइहैं। नेवासा लेबू का अब यहाँ, जा अपन पतोह लिया के अपने घरे। इतना बेइज्जती होता कुकुर, इसका बैठी है उ लातर आदमी। जात ही। जात ही, जो बैग लेके आओ चली। तुरंत ही लेके आई है, इस निकर बाई। भले जाए ऐसे, कम से कम जीव छूटे। ए भौजी, भड़वा किरावा ना देबे का? आग लग जाए, भड़वा किरावा ना लेके आई है वो। खाली आई है देखौटी सज के, इतना देखावे कि गहना गुरिया से लच्ची है। आई है, तोहरे लाज ना लागत, हमरे बेटवा के मंगलसूत्र उतारत हो। तोहे सोचे समझे चाहे। भड़वा किराया ना रहा तो केस दौड़ी आऊ है? केथा भी दे ना दौड़ी आई, हमार नैहर है, चाहे जब दौड़ी आई। चाहे जब दौड़ी आई, तो का भाड़ा किराया है मांगत हो, मिले उले ना, चाहे पैदल ही जा। पैदल ही जा, काहे पैदल जा भाई? जना लइके ना आई। अरे मोरे माई रे, मुड़वा तोड़ देबे का? चला अम्मा, जल्दी चला। तई त और सवाती भाई रहत है कुकुरिया। इनकर पतोह बड़ी नीक बे, देखो, बड़ी सीधी। कितनी इज्जत करता। हाँ। हम चलत है, तू आवा जल्दी। जैसे एक कंटाइन है, वैसे इनकर पतोह डाइन। हाँ, डाइन। ललचही एक नंबर के। हइसे वो, हइसे थुथुर देबै, जान लेहू। अरे राम हो। हमरे पतोह के हाथ से जिन लगाओ। ढेर बोलबू ना तो ये उठाए के पटक देब, कुल तोहर मोटइये पची जाए, जौन हाथी भय है। हाँ, देह त नाई एक्कउ, पटकै बिना तैयार ही यहू है। जरा एक लुगरी सुगरी लिया दे दे। हमें ना चाहे लुगरी फुगरी। हाँ, ना चाहे तो जा। हटा तो जाई। पेटी लेके। अब ऐसे लुगरी आज के बाद बोलावत जिन जाऊ हमका। बियाहे गौने कुछ परे गिरे ना आउबै। के बोलाए रहा दौड़ी आऊ है? हाँ। एक महीने के पेटी में इतना कपड़ा भर के ले आए रहिन। हाँ। सोचे सास पतोह चलब बैठ के खाब महले में। और का? भले करे तई। हाँ, पतोहिया चट्टिन हवा, दुइये दिन में इन सबका खेद दिहे। एक महीने टिके ही आए रहिन। हाँ। भले करू दुलहिन, तू हटाए दू, नहीं तो हमार तो एकदम दिमाग खराब रहा। और का? अब तोहरा सबका जमाना थोड़ी न बाटे, अब हमार जमाना बाटे। इन सबका दुई दिन में खेद देबे, बहुत सताइन तोर सबका अम्मा है। कान के पर्दा उपारने आवत है। अब पतोहिया जौन छोटकी बहुत एकदम चट्टिन रही।